ए छोटका, छोटका, बतावल केहू क होसइ चेत नाई बाटइ यही घरे में। का भा दीदी? बड़ बड़कवा है, तेकर का मतलब है? पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर रहे, तू सबे का घेलुआ माई हऊ? अरे बतावा न का करे के बा, चली कई ले आइला। अरे पागल, दाना आज छुआवे के शायद पंडित जी कहे रहेन, अबे तक तू सबे केहू कही नाई, अकेले कही ना उबू का? जाते कहि देबइ ने। जा कहि दे, और एक वो जनी कहि दे, जाए को सबके कहि दे। हम ए ओरी चली जाती, उनका ए ओरी भेज देई। हाँ, दक्षिण ओरी हो जाए, उत्तर ओरी तू चली जा। चलो ठीक हाँ, ठीक बा। जा, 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 जल्दी करा। हम चली तैयारी कइ लेई, सूप ऊप ले लेई, पन्नी उन्नी बिछाई देई, चूल्हा डलाए, आफत में आफत आई बा। हे दीदी, हियाँ आवा। का बा छोटका, बोला। बड़की दीदी कहिन दाना छुए बिदा, हम ए ओरी चली जाते, तू ए ओरी चली जा, सबके कहि दे। ठीक बा, जा कहा, हम जाते कहि का सबके। ठीक है। जा। हे बड़की माई, आज चूल्हा नवाए और दाना छुआए चली आऊ। चलो ठीक बा। हाँ, और टाइम से आऊ, ना कि जब उठ जाए तब आई। ठीक बा, ठीक बा। जात हई हम। जा। आऊ खूब गाऊ, तबे गुड़ देब, नहीं देबो अब ने। हाँ, आऊ गाऊ। हे बिट्टी, इधर आवा। का बा चाची? जा अपने मम्मी के कहि दे ना, सोनी खिया दाना छुआता और चूल्हा डलाता। ठीक बा चाची। आई जाई टाइम से। ठीक बा चाची। जा। सुन सुन बरम बाबा, मोर बियाह द कराई। अरे गलती होइ गवा, हमरे नंदे के बियाह पड़ा बाटइ, अच्छे से निपट जाए भगवान। हम चाहत हई कम न होए और पानी बूनी न पड़े बस, नहीं बहुत बड़ी बेइज्जती होइ जाए। बियाह के दिन थामे रहा देवता, बस इहे चाहित है बस। का भवा छोटका, कही भऊ? हाँ दीदी, कहि चुके सब खिया। अच्छा, चला चलता ही भैया। चली देखियो सभी आइन कि नहीं आइन। चली लपालप दुई घर बचा बाटे, कहि दे ये नहू के, जल्दी से आवन, जल्दी छुआ जाए। हे दीदी, तनी हियाँ आवता। जाना केउ बटबई ना की है घरे। कहत है आज हमरे दाना छुआए, चूल्हा नवाए चली आऊ। ठीक बा, गुड़ उड़ मिले बहिनी? अरे दीदी, कुल मिले, काहे टेंशन लेहे हऊ? देहे हऊ तो लेबू न। काहे के न लेब बहिनी? ठीक बा, हम जात ही, चली आऊ सौकेरे। ठीक बा, सौकेरे आऊ। बतावल पन्नी उन्नी बिछावे के बा, एक जनी अबे पता नहीं कहाँ रह गईन। का बहिनी ताकत हऊ, तू काहे ना? दा दीदी, चिल्ला मत, अपने लड़के के दूध पियावे लगी रही। अच्छा, ई बतावा, अब वहाँ चार ठे मेहरारू जुड़ जाई, कितनी बड़ी बेइज्जती होए। हाँ, तो ठीक बा, करवाई लेता ही। और एक जनी कहाँ रह गई? नैहरे चली गई का, नेवता दे? दीदी, मजे गाँव बा है, घर गई हुई। अच्छा, गई हुई ही, नहीं जानता हूँ, जहाँ गई हुई, ए बड़की माई, आ ये बताई ने, बतियाई लाग हुई सब जने से। वो तो पुरानी आदत है उनका। हाँ, ला, बिछावा, जा, ओहर जा, पकड़ा। फैलावा, अब वहाँ 10 ठे मेहरारू आई जाई, हमें लागत हम ना रही ना, तू सबे कुकुरे से इज्जत नोचवाई ले। 10 जनी यहीं कहीं ले आवे, बिछान उछान नाई, फैलावा और बढ़िया से। अब होई ना बढ़िया का? अब देखा कितना नीक लागता। और सुना, बहरी के जितने मेहरारू अइहीं, सब गोड़ धइ लिहू। ठीक बा दीदी। हाँ, छोट हुई ना कि जनवाई, ई जिन आसम रहू दीदी धरी तब हम धरब। नहीं दीदी। कूद कूद गोड़ धइ लिहू, तब सब जाने, अरे पतोहिए कितनी नगद अहिन। ठीक बा दीदी। कहाँ गई अम्मा? ला तो ऊपर एक चक्कर में पागल भई हईन। का करबू? का करबू? जना उपरिया उड़ी जात आटई है। मौसम बहुत खराब बा, बरसे लागे तब। इतना दिन हरकत रहे नंदे कराही में जिन खा, जिन खा, ओ त माई तावा में लई लई रोटी खात रहाई, तावा में भुजिए लइके खाई, कराहा लइके बैठाई, कुकर टोपा कुली में लइके चापत रहीन। अब बरसे लागे त हमें सबके कुल झेले के पड़े ना, उन्हें का होता, आराम से बैठी रही। उतना घूंघट काढ़ के बैठी, ले आई गई बड़की माई। का करे चली आओ, वही कल्लू लाए रह गई हो तू। अरे दीदी, इतना बड़ा गाँव में कहाँ टाइम लागत है? टाइम लागत है, गई हो वही गल चौरा करत है, वो नैहरे ससुर के बात। तनिस बतियाए लगे त का भवा? हमार सबके बुराई इतना करत रहे। अरे नाही दीदी, काहे कैसे बोलत हो? ऐसे, और 17 जनी आवत हईन, इतना सादा सिंपल मिनाई कि गटाई उटाई में नाई ले जनवावत हूँ का हमरे नाई बाटाई। बियाह एक दिन इकट्ठे ही निकालब, देख के जर सुलुक जर जाबू। अरे। अरे बाप रे, देखू, देखइन में खाली ये सीधी सादी हईन। सेनुरवा तक नहीं लगाए हैं, देखा। ला, अब एक बार धोए ही नाते मिट गयो। जनवावत हईन गाँव देश के ना लवंडी है, पटावत जा। अरे नाही दीदी, काहे ऐसे बोलत हो? जाते ये पे जोरते लगाए लेते। एक काम करा, जवन चौरा उरा वहाँ दे जाए, धनवा छुए भी न, कुल बोरा ओरवा सरकाय ले जे जा, मिल के दुनो जने। चलो, चलो। हम चलते ही दुआर रच के बटोर लेबई। कहो ए छोटका, गहुम में सबके नेवता नाई दिहू का? कहे रहे अब नाई आवत गइन, फूली हइन त का करी? जाए दे, जेकर गाँड़ मोह फूला फूला रहे दे, हमार सबके फर्ज बनत रहा नेवता दे के। अउ उनकर सबके जब लड़के आए जही, दोना के दोना चाउमीन छोला मरिही ना, चट्ट से गलवा पे मारब। मारू ही बहरे रहो। खुशबुआ के मम्मी ना आई, चटनी है बहुत। रात के उही के लड़की आए, दोनों के दोनों लइ जाए। जाए देना, नाही त का ना होए का, जिनौतिन ने। जिनौतिन ने। आवे चाहे बियाह गवन हवई, हम सबे दूसरे काम केतना जाए, तब तक कहीं पतोहिया गाँव, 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 नाच नाच अंगना तोड़ देत जाइत है, वो सभी जरी सो लग गई, नाई आवत गई। अब उतने समझतीन तब का? ये सुना, गाँव सब वहीं ध्यान दिहू, केहू टीके टाके ने, भूत परेत कह देती। ठीक बा, ठीक। हाँ, कैसन लवांग फेंकब रे? इही चौरम ना आए रहे। अच्छा, हम कही लवांग केउ ना देहे बाटइ है। नाही। ध्यान दू, ई कुलिम बड़ा भूतउ परेत होत है। ठीक। टोक देत जाऊ ना, तो जानता हूँ, यही चाची बड़ी भूताई है। हाँ। कहू जी, नंसी चाहे के। ठीक। सब कहत है, गई रहीन गाँव बियाह बा रहा, बाँसे से एनहुर चोरी से टिकत रहीन, पकड़ाई गई रहीन। हाँ। हाँ, वही सब लतियाए रहा। का करी, इनका नेवता दे देत कहू। चाहे ते गाँव देश में है। सही बात है। जाए दे, अपने का करइबा। देखा तो कौनो गौतम आई है। ए, गुड़क भेलिए हर करा, सब गुड़ा देख के जल्दी जल्दी गई ही। हाँ, पानी आई जाए गुड़ा देख के ना। देखा इतनी बड़ी बड़ी भेली कबहू गाँव पाए रहत गऊ। इतनी नान नान उहई आजकल आवे मुठिया सब बनाई देत, उहई देत हिन। हम सब देखा 1-1 किलो के भेली मंगाए है, भेला। भेली नाई, भेला है, समझ ला। अब गावत जब भेली देख लेत गई हिन, अब के जन गाँव आई। कितना मेहरारुए ने छोटकी जान के नाई गौतिन, सोचत हिन गाय देब, वहाँ गनवा सीख लेई। इहो जलन रहत सब गौतुन तो हई। हमइन गाई। तब का? बियाह पर कत गाइन लेहिन, बन्ना बन्नी गाय देत ही। हाँ, गाय। हाँ, ठीक बा। नगर में शोर भारी है, न जाने किसकी शादी है। नगर में शोर भारी है, ऐसे गउबे? न जाने किसकी शादी। बाप रे बाप, नैहरन तू सब गाय नाचे नाई हउ का बहिनी? पोखरा जाता हूँ जैसे लागत भैंस गोर्रात, पागल नहीं तरह सुर ताल में गावा, हमरे संगे गावा। नगर में शोर भारी है, न जाने किसकी शादी है। नगर में शोर भारी है, गावा मत हो। न जाने किसकी शादी है। बन्नी के पापा से पूछो, बन्नी के मम्मी से पूछो। बन्नी के पापा से पूछो, बन्नी के मम्मी से पूछो, जिन्होंने हंस के फरमाया, मेरे बेटी की शादी है। जिन्होंने हंस के फरमाया, मेरे बेटी की शादी है। नगर में शोर भारी है, न जाने किसकी शादी है। नगर में शोर भारी है, न जाने किसकी शादी है। बन्नी के चाचा से पूछो, बन्नी के चाची से पूछो। बन्नी के चाचा से पूछो, बन्नी के चाची से पूछो। जिन्होंने हंस के फरमाया, मेरे बेटी की शादी है। जिन्होंने हंस के फरमाया, मेरे बेटी की शादी है। नगर में शोर भारी है, मेरे बेटे की शादी है। नगर में शोर भारी है, मेरे बेटे की शादी है। बन्नी के भैया से पूछो, बन्नी की भाभी से पूछो। बन्नी के भैया से पूछो, बन्नी के भाभी से पूछो। जिन्होंने हंस के फरमाया, मेरे ननदों की शादी है। जिन्होंने हंस के फरमाया, मेरी ननदों की शादी है। नगर में शादी है। होइ गवा, अब तू गावा। के? तू। हमरे ना आवते दीदी कुल। बस लीपी दिहू 2 मिनट में। मनई नैहरे में सीखत है, चट्टे गाना ओना केहू गवाए दे, कितनी बेइज्जती होए। होए दे बेइज्जती। गावा हो तू। दीदी, हमरे कहाँ आवत? तोहे का आवत है? खाली कतौ भी कोने में बैठ के ढीस से मार दे। बड़ी आऊ है। इहे एक मुँह चले, एक के। का बतावा जाए तोहे सब। गारी गावे आवत ही, कुल गाना ना आवत। हाँ, आई गारी गावा जान जाई, कवन गारी गाय लेत हू। जब विदाई होए लगे तब गाई दे। अच्छा। ए, त अब्बे एक ठे गाय दे, जान जाई कवन आवता है। जब गाओ तब जानू ना। हला ला गाऊ ना एक भेली ले। दुई ठी दई दे दीदी। घंटा दू ठे दे पकड़ा, गाऊ आऊ है ये ना। हाँ, ठीक बा, धइला हो, तू दोहराए रहू। हेरी कवन नान के, ले। पकड़बू कि या यहू हम बनवाई, तोहरे काम बहुत पाइत का। कैसन एक खे देत हऊ दीदी? ला उठ के चली आऊ, दोहराऊ, दू ठे ले ले तू। हाँ। लम्मा तो हऊ दू ठी। नगद के गावत रहू है। सबके बांट ला, जौन बचे हम ले लेब। तू कब मुँह बाय हऊ ले। हाँ। अच्छा, एक कई घरे से दुई जन इतना आई, आई हऊ? घूर बटोरे। अरे माई, माई रे, का देखा, पहिले साथ फैलाए हैं। लम्मा तो हऊ। तो क्या नहीं मिली का? देखत नाई हऊ, उनकरे अटतई नाई बे। दादी, तू तीन बचाए ले। तू देखत रहे, आँख मुने मुने चापे रहू ला। हाथ एहर करा दादी। ए फुआ, ले जा तू ने। क्या है? पूरा ले जा। ए, तू ले लेबू, चिखराउबू। हले, तीन ले ले तू। इतना गावत रही कि नहीं आए ना, ले ले आओ, बिहान बीमार हो। अच्छा, केथा बिन बीमार होई? अरे, भूत कह दे हो। अरे बाप रे, भूत कह दे, जा चली जी, तब तोहे बेली ना देबै। जा। ला। तू कोई ले जाबू का? नाही, जब दाना छुई मनई आवत सूप छोड़ देत हई। ले ले। ले। लाओ तो हम ले। सुपवा में चाउर ले। सुप ये है भाई। बात भाई इनका सब इनके अपन जानबे नहीं करे, इनके जानबे। ना, सोई रहो गई। ला। तुम्हारे भूत देत रहे ना? का बहिनी, अगे गला देत रहो, खमाई। हाँ। गला के दिन दो। तोहई बाकी रहो, बस। हम तो बची है। तोहई तीन ठे लेन, एक ठे भूते संती, दू ठे गवानी। तो भूतक संती भूतक दे दी। अरे, इतना बच गया, वो धई दे। दे दे दीदी, हम अपने घरे ले जाब। धई दे, ओहरे काम आए। घरे ले जाब। आ तू सब घरे के मनई हो, कौने घरे ले जाबू? अपने नैहरे ले जाब। अरे बाप रे बाप, नैहरे ले जाबू। हला, एक हम धई दे। हाँ, दे। हम धई दे, चला। जा, जब कम होता का जाता हूँ। सोचा था ही ना और कुछ मिले। ना, अब का मिले, लुआठ मिले? अब का मिले? जा दे धीरे सरक ले, जा रात का जाऊ गावई। उतना मिला। देखत हऊ अम्मा, 52 जनी आई हईन, का मजाल है कि गाय ओय दें? कहाँ गावत हईन के? जाए त अम्मा, हम सब बिया फाने है का दूसरे के भरोसे का? नहीं। जब केहू के सहूर होए तब न गई ही। तब का? चाटे पोछे बिन चली आवत जाई ही, गावे के सहूर है। बड़ी पोछ निकाल के चली गई। हाँ, अब हम बोल देब त फाट जाए सबका। तब? हमार बस चलाई ना, एक कैनी लेके दुआरे खड़ी रही, हाँकत रही। हाँ, हाँकत रहब सबके, और का ना। हे, एक काम कर अम्मा, तू गावा। हे, दोनों जनी मिल के गावा ना, छोटकी माई और तू। ये बात बे। हाँ, गाओ बड़की माई। कौन गाई बहिनी? वही वो जौन गावत रहू डोरवा वाला। लाल रंग डोरवा, पियर रंग फूलवा, मालिनी गछथि गले हार हो मा। मालिनी गछथि गले हार हो मा। लाल रंग डोरवा, पियर रंग फूलवा, मालिनी गछथि गले हार हो मा। मालिनी गछथि गले हार हो मा। हरिहरा पहिरई बुढ़िया मोरी माइया, पहिरत मगन होई जाई हो मा। पहिरत मगन होई जाई हो मा। लाल रंग डोरवा, पियर रंग फूलवा, मालिनी गछथी डाले हार हो। मालिनी गछथी गले हार हो। उहै हरवा पहिरई भगवती मोरी माइया, पहिरत मगन होई जाई हो मा। पहिरत मगन होई जाई हो माँ। रंग डोरवा पियरे रंग फूलवा, मालिनी गछथी गले हार हो मा। मालिनी गछथी गले हार हो माँ। उहै हरवा पहिरई चौकियन मोरी माइया, पहिरत मगन होई जाई हो मा। पहिरत मगन होई जाई हो माँ। मालिनी गछथी गले हार हो माँ। मालिनी गछथी गले हार हो माँ। उहै हरवा पहिरई अगवान तीर दुलारुआ, पहिरत मगन होई जाई हो मा। पहिरत मगन होई जाई हो माँ। रंग डोरवा पियरे रंग फूलवा, मालिनी गछथी गले हार हो मा। मालिनी गछथी गले हार हो माँ। उहै हरवा पहिरई डीह दुलारुआ, पहिरत मगन होई जाई हो मा। पहिरत मगन होई जाई हो माँ। देखा केतना बढ़िया गाऊ है। देख ले, जब तू सभी नाई गाऊ त नाई गवान का। बड़े दिन से ताक ताक के वहीं खड़ी हो, आई हो भेली ले। खड़ी आई हैं। हाँ, देखत नाई हो अम्मा। भेली ले पहुँची हैं, जाए दे। हाँ, होई तो गबई की है। हम सब जाब ना गाऊ। और का उहई करा जाए। हाँ। खिखी खिखी मचाए हैं, जेकरे हिये जइहे जोरार कह दे, खेन कर बिटिया बबा हिल्या। हाँ। देखा हमेशा खिखी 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 करे रहत है। जहाँ जाबू कैसे बीते बहिनी, साझे जाबू सुबेरे दिए बार का जाबू तू। तब का? जना भाग परान नाई। ला उतरा माई उतरा भाग जाए, भाग जाए। जना इज्जतिया राखेस माई बाप के भाग ना। भाग ना। है कि नाई? और का? ए भौजी, चलत जी तू सभी। छोटकी भौजी, चल अब ओहर का ताकत है। कहाँ चली? अरे चला ओहर और के हर। चला दीदी। गवाई है? और का? चला। आवा। चला आवा। बतावला 52 जने जुटा हन, पूरा खाना कम होई गवा। चला नेहछू ना आई दे। नेहछू? चूल्हा परा बा है। अबे बियाह 17 दिन है, तब से नेहछुए बिना आग लाग बाटई है। दिन भर से नेहछुए नावत नावत थक जाता ही हम त। धाई नाउन कहत नेहछू नाव, धाई कहाइन कहत, धाई बरइन कहत। अब आ पंडित आई जे उन्हों कहीं नेहछू नावा, पागल हो जाब हम त नेहछू नावत नावत। चला 10-10 रुपये ना है तो हम ना आई दे। ननद लोग यही तो उन्हों सभी कहीं हेंगे नावा होवे नावा। ओकर नदिये गाड़े से अपने भतरस कहे कि छुट्टा कराए ले 100 रुपये, 10-10 रुपये देब, त कराएन नाई, 50 रुपये नोट पर मजबूरन डाले के पड़त हमें। कहत आटे ना, 100 रुपये लेब बड़की दुल्हनिया से, 100 ठी। कवन बेटवा के बियाह है, नंदे पंदे के बियाह है, 100 रुपये देबै का? देवरे के परे त देब, बिटिये बिटिये के बियाह में इतना ना उड़ाई जात, वैसे दुनिया भरे खर्चा बाटई है। और बरस दे तब नेछू पूरा लई लेब उनसे। जाई तब। कहाँ जाबू? ला चाउर नावा। बिटिया हमार भुखान बाटई, केस तू सबे बनवत हू, रोज खाना ही कम होइ जात, बतावा। ऐसे बियाह गौन में बेइज्जती करउबू, 10 जने आवत हन, सब चापत हन इतना। चापत हन, अपने तो बहिन बोलाए है, चापत बैठ के नाही कई ले। हाँ, अब बहिन आए, हमार बहिनी तो सबके भारी पड़ी बे, बड़ी आऊ है। तहार बहिन नाही आवता, बोलावत हू, तो पूछते ही ना तोहका। कवन जरूरी है आवे का, आई खटाई? खटाई तेज बोला ना। जा डाल द, हमार बिटिया भुखान बा बहुत तेज, खाए उ। जल्दी से डाला। पता नहीं कैसे सबे नाप नापी बनवत हईन, एक्कई बेला में चुकी जाता। एक तो 52 जनी आई हैं, खाली उहे चापे परी हैं। मेहंदी मेहदा 8 दिने पहिले से लगाए लेत हइन हैं। का मानी बात है, हमारी चूल्हा मूड़ी नाय रही, 72 जनी हइन, खाली देखा भी। दू ठे हमरे देवरान जेठान हइन, कौनो काम के नाय हइन ना, ओकर बहिनो आए बा, कौनो काम के नाय बा, राँड़ी भतार के गाड़ी। अबे रोटी भात बन जाए त कहे बोलना, "जल्दी से बनवा, जल्दी से बनवा।" बन जाए जना लपा लप फुरे और यहीं से जाए। हे दीदी, हे हो, हे, हे, तनी हियाँ आवत। का झरझरात हऊ? का झरझरात हऊ? का मानी बात बा? का हमारी चूल्हा मोलियान रही? हाँ, तो छोट तू हऊ, तोहार जौन फर्ज बा, उ करे। छोट है तो खाऊ जिन। काहे न खाबै? बने के दे दे, खाली हुरे। और कहू तो हुरबै करब, और कुल कमवा बाहर तू करबू का जाई के? कवन काम करत हऊ तू? काहे, चाउर, गेहूं, सर सामान कुल लियावत धरत करत नाहीं का? जब तक दाना बनत रहा, तब तक सब जनी इकट्ठा भई रहन, गुचुल, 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 चोंच में चोंच, कतौ उनका चुगली, कतौ उनका चुगली, का जाने ओकरे कनवा में नाप, नाप दे दे तू, काहे ना आपन? हम काहे दे दे आपन? तो काहे सबसे दागत रहू है? आपन का करे नैहरे गई उधर का लइके आवा पहिने? तो लइके आई जा, हमारे पहिने के मन करे तब पहिने कि अब्बे पहिन के झुलाई लेई। हाँ, तो का करे सुनावा तो फिर हम आपन काहे दे देई? तोहरे लड़कवा है, "हे चाची, हे चाची, भाजी ना हो, भाजी ना।" भाजी चुक जाए, भात रोटी ऐसे कुल बचाई रह जात है। हाँ, तो मांगे था ये, उ का भात रोटी अकेले साफ करे का कुल? तब के साफ करे? हाँ, तू जब साफ करे। जैसे भजिया साफ करत, तैसे भतवा रोटिया साफ करा करे। कुल साफ कइले था का, लड़ू जिन हमसे, जानू नाई। कैसे ना लड़ा करी? हाँ, हम इन तोहरे ऊपर भारी होई गई है। लुके कुकुर भाई, अउ दरे दरे में रह, हमार चुगली करत हऊ। तोहर का चुगली कर, बहुत नगद खाऊ का तू? का तो ओकरे का टाइम ना आवे, ओकरे काने में ना आवे, दई दे तब ना आवे त। का करे लग गए अपने माई बाप के दई के आई हऊ? तोहर काहे छितरा, तोहरे हो तो हऊ जा दई दे। हाँ, तो का करे फिर सुनावा तो हमरे बात आवे या पहले या। चला, हमके जिन देखा नहीं, मारबे खूंचा। हम मारब देवाली में चिपक जाबो। चला बनवा चुमार के हम जात हई। हाँ जा, बढ़िया आई है ना। सच्ची काम करे के पड़ा तो गांड फाट गवा है माई के। तो सब दिन आराम करीन है, तब नाई करे के पड़ा था, गांड फाट जात है।